भैया, आज एक चीज ख्याल आए, खेते में ही रहे, काम करत करत इहे दिमाग में आए भैया कि सब कुल देवी देवता के सब पूजा करत है और कराही देत है, लेकिन धरती माता क कराही काहे के नाय देत, यह काहे के नाय अगरबत्ती, धूप बत्ती सुलगावे आवत, जबकि इही खेतिन से पूरा काम सबके होत भैया। इही से सबके जीविका चलत है। जे मान ल सरकारी पदे पे हन, कतौ हन, कैसे जेकरे खेत बारी नाय, लेकिन ओनहु काम इही खेतिये से चलत भैया। और काहे कराही नाय देत इनका, काहे के नाय? और कितना जने धरती माता पे वैसे सोझे उठ के गोड़ धइ देइहें, प्रणामो नाय करतेन। अभी कमेंट बताओ भैया, के के धरती माता के प्रणाम कई के उठवत है, और के के वैसे उठवत है, और के के अगरबत्ती खेते में बारे जात है और कराही देत है। सब हर जगह हेलुआ पूड़ी, हर माता के, दुर्गा माई के, विंध्यवासिनी माता के और सबके चढ़ावे जात है। ये धरती माता है, इही से जीविका चलत है। इनका के के कराही दिहे, के के हेलुआ पूड़ी चढ़ाए भैया, कमेंट में बतावा। जबकि इनही से पूरा काम सबके चलत है, पूरी जीविका सबके, चाहे अमीर होय, गरीब होय, चाहे जे होय, भिखारी होय, सबके जीविका धरती माता चलत है। अगर हमार बात अच्छी लाग होय भैया, लाइक, कमेंट, शेयर किहा और हमार जवाब दिहा। जय श्री राम, जय माता दी, जय माँ अन्नपूर्णा धरती की जय हो, सत्य सनातन धर्म की जय हो।